बड़ा बाजार गए, बड़ा थका लाग गया, तो जाओ भाई। पप्पा, पप्पा, पैसा चाहिए। पैसा? पैसा का करबे? मेला देखे, मेला। मेला देखे? ओहो, अबहीं मेला देखे? चलो जाओ, जाओ, पैसा नहीं है। पैसा दे दियो इन्हें, पैसा दे दियो। का बा बचवा? मने अबहीं मेला कई दिन बाकी है, वो कहते पैसा दे दियो आज इनसे नहीं। अभी तो कि तो बड़ बाजार से ये सब खाए पिए वाला चीज लाई, या दिन देखो सेव लेके आन भैया खाए लो, या हियाँ नमकीन रखा है कि भैया खाओ, या समोसा रखा है खाओ, सारा कुछ भरा रखा रहता है। और ओकरे बाद में इन्हें लोग का हम पैसवो देई। अबहीं मेला है, इन्हें लड़के का का बताई, आखिर हम कहते जहिया मेला ठेला हो तहिया चलो ले लो भैया पैसा, कौनो बात नहीं है। अब ये रोजे आज जान लो 15 दिन के पहले ने कही हैं कि पैसा दियो, पैसा दियो। झगड़ो ना बचवा, का बा, काहे रिसियान हो? कुछ नहीं बाबा, देखा तो ये लड़के वाले हुए, इन्हें बाबा खाहू पिए वाला ले आओ, ओकरे बाद में देखो भाई मेला कितना दिन है। अब ये कहते हैं कि बप्पा पैसा दियो, हम मेला जाबे, रोज डेली यही नियम है। अब बाबा की तो इन्हें लोग का पढ़ाई लिखाई और की तो मेला ठेला के यहाँ हरदम में पैसा दी, चलो मेला ठेला जइहे वही दिन पैसा ले लियो। लड़के सबके ऐसे ही करत है। हाँ, अब एक दिन ऐसे देखत नवरता चलत है, अब नवरता में चला गए एक दिन इनका वहाँ रावण दिखाओ जहाँ होत है कुल प्रोग्राम। नचिया बजवा। हाँ, नाच वाच वाला प्रोग्राम होते तो हुआँ रावण के पुतला बनाए खड़ियाए हैं देखावे के लिए। तो हमसे ई लड़को हमरे पूछे लाग, कहिस कि ई का होए बप्पा? अच्छा। तो हम कहेन, भैया, ई रावण होए और यका दशहरा के दिने जलावा जाई। हाँ, दशहरा वही जलत है। अब ई बताई थे बाबा तुझसे कि रोझाए का? का कहा है? कहा कि नाही, इनका यही लागे जलावे, काहे नहीं जलावत है? अब जहिया से हम बाबा कहते का लेके गेन है, हुआँ देखाए लेके आयन है, नचिया वाला प्रोग्राम जहाँ रावण बनावा खड़ा रहा, तहिया से बाबा बिल्कुल जिदियान है कि ओका कब जलइहैं, कब फूकिहैं रावण, कब फूका जाए, हमें लेके चलो देखाओ, काहे नहीं जलावत है। अब बताओ बाबा हम का करी? लड़के हुए बच्चा। और रोज आए के, रोज शाम का कही, "बप्पा हो, हमें पैसा दे दियो।" कहियो दोपहरे कही, "बप्पा हम जाई थे मेला, हमें पैसा दे दियो।" अब हम कही थे, "कितना पैसा हो जाए कि तो खाही पिए वाला लाई, चलो मेला ठेला है जहिया ले लियो हैं।" लड़के नाई मानत हैं बच्चा। अब हम नाई जान पाए थे बाबा, ई बताओ, गाँव गाँव तो दशहरा होत है, दुर्गा पूजा होत है। हाँ, वो तो गाँव गाँव होत है। अब भैया तब तो रोजे संझा के यहाँ जैसे हुआँ पर्दा वाला चली, अच्छा। तैसे पहुँच जइहैं। देख है चक्कर। और रोज के रोज यह नियम है कि अब हुआँ पर्दा वाला चली तो हुआँ दरो दुकान लाग रहत है। वो तो है ही। अब हियाँ से बस वह रोज के मेला बनाए हैं कि मेला जाइत है और लाओ पैसा। लड़कवा तोहार जान बहुत जिद्दी है। अरे बाबा, तो अब लड़के हैं, का करी, अब नाई मानत है, जीव दिहू परत है। वो तो है ही। हाँ, तो हम कहते चलो नेवरता है, दशहरा है, हम कहते 4-6 दिन के प्रोग्राम है बाबा, 10 दिन के, तो वहाँ काव लड़कन के यहाँ तंग करा जाए, ले लियो 10-20 रुपया ऐसे सही। ये तो है ही है भैया, घर घर के लड़के ऐसे करत है, नाई मान। हाँ, तो अब बताओ बाबा, अब ये कहत हैं कि रोज के रोज हमें दियो, तो रोज ना लियो भैया, मेला ठेला नरात है। अब कपड़ो लत्ता जौन रहा, वहो ले दिहन, सिवाय दिहन, ओकरे बाद में पढ़ाई लिखाई में यहाँ लागत है खर्चा। तब जानत हो कि अब ई खेतवा में यहाँ केतना का पैदा हो जात है, खेतों के भर्ती बाबा खेतों में लाग जात है। वो तो है ही है बचवा। हाँ, तो लड़के वाले हो, चलो मेला ठेला है, वो तो पैसा तो हम देकर देबे करबे, चाहे जहाँ से इंतजाम करबे बाबा। अब ये हम कहेन कि भैया रे, नेरे तेरे अपने जौन लागत है, इसी गोमरी लागत है और इसी अपने आसपास सिंधुआरा घाट है, यहाँ लागत है। और अब गोंडा बलरामपुर ना जाओ तो भी कहते, "नहीं, हमें गोंडा ले चलो, हम गोंडा दशहरा देखब, हुआँ मेला देखब।" अब बताओ बाबा, अपना हो सज्ञान मनी तो कोई समझाई दी, अब लड़किन का कौन मेर मना? अरे तो कह दो दूर है, खिया अब यहाँ से नहीं जाना तो बाबा कम से कम 30-35 किलोमीटर गोंडा पड़त है हमरे घर से। अब हम लेके जाई कि तो गोंडा इनका लोग का मेला ठेला देखाई दशहरा। जाओ लड़की। और वो मेला में पहुँचे के बाद में है न, इहो खिलौना ले दो, उहो खिलौना ले दो, और वो टिकिया मटर, और वो गोलगप्पा बताई थे तुमसे बाबा। अब लड़के हो, इन्हें कौन पता कि तर तबीयत खराब हो जाई। टिकिया मटरवा मेलवा में कुल बहुत खात है बच्चा। मटर कहूँ, समोसा कहूँ, टिकिया, चाट, अब का बताई। और सबसे ज्यादा जाना तो जिलेबी, सिलेबी जौन रहते मेला ठेला में, वो अब लड़कियन का के समझावे, जब मतलब जौने सामने आएगा तौने ये मंगिहे, ओकर लई दिए के पड़ते भाई, अपना भले ना खाई, लेकिन लड़कियन का तो लई दिए के पड़ी। वो तो है ही है बचवा। हाँ, तो हम कहें कि चलो अब भाई 9-10 दिन का है नेवरता दशहरा, तो अब का करिए बाबा, यकीन मानो जाती है लियो पूरा लिफाफा ये नमकीन, बिस्कुट, खवावा तो है ये समोसा, और ये वहाँ आप देख लो, यह देनी किलो किलो सेव, ई लड़कियन का बाबा लाई के रख दे कि भैया रे खावा कर। लेकिन तौनियो पहिया यका सब रखा है, ना खइहें, कहिहें कि यस बप्पा कि हमें तू पैसो दे दो और हम जाए के वह कुरकुरे लेबे, बताओ, नमकीन लेबे, कुरकुरे लेबे, वो का कुल खाए से नहीं बाबा पेट भरे के है कि खाए खाए से पेट भरे के है? लड़को नाहीं मानत। ठीक है बाबा, कहाँ जात रहे हो? सुकुला गंज तक जात रहन बचवा। हाँ, ठीक है, अब रोजाना यही नेरे ओरे गोमड़ी ओमड़ी दिखाई देबे दशहरा मेला। अब बाबा हम गोंडा वोंडा ना लेके जाए, पहले लड़के बालन का साफ कहते, वहाँ जाओ आओ, इतना दूर थक जाओ, वैसे हम कहते गोमड़ी पे यहाँ जाओ बाबा, तो कुलिका तो हो जाते मेला सेला में जाना तो। अब मेले में तो बाबा वो भीड़, जब का बताई, रोडवा से उतर के बहिरे बहिरे जंगलों में कहीं जाए परत है। चलित है बचवा। हाँ, ठीक है बाबा, उनका तो मुँह चली देखी कहाँ गवा, वही हुई, वही दुर्गा पूजा के पंडाल में जहाँ मंदिर पर यहाँ होत है, मूर्ति उर्ति रखा हुआ, निकल का हुई हमरे लड़को, सारा सारा दिन हुई रहते बाबा, खाए पिए होश नहीं रहते। अब हमहू कहते देवी देवता का स्थान हो, चलो चला के कोनो बात नहीं। ये लाओ, चलित है। ठीक है बाबा, तब जाओ घूमे आओ और का। जाइत है बचवा। ठीक है, अच्छा, जय राम बाबा। जय राम बचवा हमार। हमहू चली हेरी देखी कहाँ गवा, का करते, ये झोल वोल यही रख के चला जाते हैं, कुल मिला का बताई। चलो, अतना देर चली दया आई भाई।